दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? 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 अब तेरी याद में घुट घुट मरेंगे हम। दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? साला जसस लगन बीता जात है भइया, वसस जीव हमार धुकुर धुकुर करत है। भगवान कसम, बड़ा जोर रिस लागत है। घरहू वाले नाई समझत है। कल्हिया कहेन भइया बड़ा ठंडी लागत है, मोट के रजाई लाइ दइ दिहिन है। जीव तो हमार यस जरा है न भइया। जब हमार शादी होए, चाहे आज होए, चाहे 4 साल बाद होए, तो एक महीना तो हम घर से बाहरे नाई निकरब। कल्लू, जानत हउ ई प्यार कब होत है? कब होत है बड़के बप्पा? जब राहु केतु शनि क दशा खराब होए, जब भगवान मजा लेवे के मूड में होए। का करी बड़के बप्पा, हम बहुत परेशान होइ गए। देख भइया, ई बहुत खराब बला होए, जाने, केउ लावे कत्ती रोवत है, केउ लाइ के रोवत है। केतना दिन काट लिहन इहे सोच के कि आज बुरा वक्त है, बिहान निकल जाई। हमहू तो बहुत दिन से अगोरित हई कि कब गुजरी। किए? बुरा वक्त। एक तो कल्हिए से और टेंशन बाढ़ गए बाय। काहे, का होइ गए? कल्हिए एक ठो समाचार देख लिहन, 1000 लड़कन पर 900 कुछ लड़की हैं अपने देश में, बाकी जे बचत बा तेका रड़ुए मरे खा, खोखे मरे खा लागत है। तो इहे हम सोचत रहन बड़के बप्पा कि ओम्हे में से कहूँ हमरो न गिनती होइ जाए। बा कलुआ, कल्हिया एक जगह ही बात चलाए रहन, तो उनके लोग पूछिन, "लड़कवा का करत है?" हम कहो, "पायलट हो हो।" तब का भे बड़के बप्पा? अरे बात बनत बनत कुल सुखवा सार बिगाड़ दिहिस। कहत है शादी बियाह में ड्रोन कैमरा उड़ावत है। लेकिन बड़के बप्पा, हम बियाह करब तो फुलगेने से करबै। तब और कहाँ किए तैयारे हुअत है यार, जब देखो कहूँ बातचीत चली ना तो वह अपने दौड़ के अइहैं। मने हम काव काव नाई किहन वन्हे खरती। हम तो भइया यही के नाते आशिकी छोड़ दिहन। तब काव शुद्ध प्लस विमल खाए लागे हो? नाही यार, गुटखा वाला आशिकी नाई, दिल जले वाला आशिकी छोड़ दिहन है। ई काहे बड़के बप्पा? अब काव बताई तुहसे, गोबर जैसे छुअत के शकल के ना खूबसूरत कहे के परत है। कलुआ, ए कलुआ, ते रोवत रहे रे? हम रोवत रहन? अरे हे बड़की अम्मा, रोवे हमार दुश्मन, कल्लू रोवते नहीं, रोवावत हैं। बस आज थोड़े दिन गिरा है बस। काव भय, आज ते कुछ परेशान लागत है। अब बड़की अम्मा तुहसे काव बताई हम। फुलगेना के पटीदारे में बियाह रहा हो जब हम गए रहन। जब तोहरे दोनों जन का नाई जमत जमावत है, तब का करे गए रहो? दूरे दूर रहो ना। अरे तो बड़की अम्मा, हम टेंट वाले की तरफ से टेंट लगावे गए रहन, उनके चक्कर में हम कामो धाम छोड़ देई का? नहीं, एमहे तो वनही के गलती है। वैसे बड़की अम्मा, तुहसे हम झूठ नाई बोलब, एक तीर से तीन निशाना लगइबे रहन हम। वो कैसे रे? बड़की अम्मा, बहुत कड़की चलत बा, सोचन कि टेंट वाले के तरफ से 350, 300 रुपया दिहाड़ी मिल जाई। ई रहा हमार पहिला निशाना। और वैसे हम सोचे रहन कि का पता वैसे फुलगेना से थोड़े बात बतकही होई जाई, ई रहा दूसर निशाना। और तीसर निशाना ई रहा बड़की मम्मी कि मम्मी से अपने हम रिसियान रहन, सोचे रहन कि वहाँ जाबे तो हूल के खाई लेबे। वाह रे कल्लू वाह, वाह रे भइया, बहुत सही। लेकिन बड़की मम्मी, अब तुहसे काव बताई, आपन सोचा नाई हुअत है। अब काव बताई तुहसे बड़की मम्मी, मनई तो मनई दयू हमरे ऊपर रिसियान रहे वह दिना। ऊपर से भगवान ऐसे झिमिर झिमिर बरसत रहिन। हाँ, हम भीज भीज वही राही खड़ा रहन, एक्को दाई नाई फुलगेना कहीं कि अच्छा ओसारे में आई जाओ, यहाँ चला आओ ना भीजो कल्लू, एक्को दाई नाई कहीं। तू दहिजरू क पूत यहै मरत आए के बाट्यो, हैं? तुहसे कहन है दुई पूरी गेंड़ छिल दियो और तोहार यहै आई के बैठ के बतकही करे हो। कल्हिया तोहार दिन भर नाई पता रहा कहाँ रहे तैं। मम्मी देखो, रिस रहो चाहे खुश रहो, हम गेंड़ ओड़ नाई छिले जाए पाई। काहे नाई छोल पइबो? कम से कम यका तो बताओ। हमार मूड़ पिरात है बहुत जोर मम्मी। ए दखिनहा, तब ना बेटउआ का परेशान करो भाई, गेंड़ वेड़ छिलावे कत्ती ना भेजा करो। तू नाई जनतिउ बड़की जिज्जी, दहिजरा क पूत, यका खटिया निकरे का भगवती माई लूट के लइके जाए, बहुत बड़ा झूठा बाय। 100 में 99 बात तो एकर दहिजरा क पूत झूठे रहत है। देखो मम्मी, कायदे से मान जाती हू तो ठीक है, नाई तो हम बाल श्रम में जाए के शिकायत कइ देबे तोहार। कैसे शिकायत तै हमार करबे रे हरामखोरवा? इहे जाके शिकायत कइ देबे कि हम अबहीं साहेब 18 साल के नाई बाटी और हमसे कुल काम ये करावत बाटी। देखत हो बड़े जने, देखत हो, देख ले, इहे एकर दिमाग खराब होइ गए बाय। दिमाग हमार नाई खराब है, दिमाग तोहार खराब बाय। जानी, जैसे शिकायत करब तैसे होइ जाई तोहरे ऊपर मुकदमा और जुर्माना भरबू अलग से। बड़े जने, समझाओ यका। देखो मम्मी, समझावे के जरूरत नाई है, कम से कम 50,000, 1 लाख रुपया तोहरे ऊपर जुर्माना पड़ी। और अगर जुर्माना से तुहें बचे के हुए तो 50 रुपया हम्मे दियो, जाई हम चौराहा पे चाय समोसा और जिलेबी खाए के आई। देखत हो बड़े जने? देखो वखो ना, 50 मांगत बा, 50 दइ दियो ना, अब्बे कहूँ 100 मांगे लागी। हाँ, सहिए कहत हो बड़े जने। हले बाबू, लइ जा, 50 रुपया ले। हाँ, यह कायदे में रहबू तो फायदे में रहबू। वाह रे कल्लू, तोरे इतना कला है भइया कि पूछो ना। एक चीज जान लियो, कुल गलती वही के नाई है। तुहूँ हयो भांटे भर के ना, लेकिन तुहूँ कम नाई हयो। तोहरे दूनो जने कम नाई हो, मने तोहरे दूनो जन के कौनो बात रहत है, तो ओकरे बपवा से का करे बतावे जात हो? उसे का करे, टकलवा से, नकबड़वा से हम बतावे जाबे कुछु? मने वह दिना तो ओकर फोटोइया और चिखुरिया के बेटउआ के फोटोइया ओकरे बपवा के मोबाइलिया पे का करे भेज दिहे? और तोहने कहत है हम का करे जाई बतावे? तुम्हें पहिले बात समझो बड़के बप्पा, तब कुछ बोलो। वह हम्मे जरावे कत्ती बड़के बप्पा, चिखुरी के बेटवा के और आपन फोटो भी खींच के ना हमरे मोबाइल पे भेजत ही, तो हमहू भेज दिहन उनके बप्पा के मोबाइल पे। अच्छा, यह बात है का? मन्ने बताओ, हम्मे जरावे कत्ती ओकरे संगरी फोटो खींच के हमरे ही मोबाइल पे भेजें। तब बताओ, हम जरब कि जारब? कल्लू ऊ मेर के मनई नाई हुए कि जरिहैं, अरे जारि डरिहैं। कल्लू नाव बा हमार, हमहू भेज दिहन उनके बप्पा के मोबाइलिया पे। कुल हुसियारी उनके धरी के धरी रहि गए। तोका समझब भइया ना, मुश्किल ही नाई, नामुमकिन है। नाई बड़के बप्पा, अबे एम्हे बताओ, हमार कवन गलती है? हमार कवन गलती है? अगर हमार गलती हुए तो जूता लइके मारो तू। तुहसे कौनो गलती होइ नाई सकत है, कौनो पन्ना म लिखे नाई है। हरामखोरऊ नहीं कहे। अब कहाँ चले? जाइत है बड़के बप्पा, ही मंदिरिया पे भंडारा है। लेकिन आइस और न्योता तो कौनो आए नाई है। भंडारा में आइस और न्योता कुछु नाई होत है, जानो। यही पहुँच जाओ, जब्बे पहुँच जाओ, तबे जाए खाए लो। ओका प्रसाद कहत है, प्रसाद। जाओ भइया, और काव कही हम? कहबू काव तू, काव कहे लायक हइये हो? कहे लायक होबो तब न कहबो। कुछु कहत है का? इहे कहित है, चले क हो तो तुहू चलो, ढेर सोचो विचारो ना। वैसे जाए के मूड तो नाई रहा कलुआ, लेकिन तय कहत है तो चला चलित है। हाँ तो भइया, आप लोग के वीडियो कैसन लाग? वीडियो अच्छा लाग हो तो कमेंट कइके जरूर बताओ। और वैसे अच्छा लाग हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दिहो। और मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।